चल। ना जइबे। ए भैया, ए। का यार? का यार भैया, तुम बढ़िया तमाशा मचा के रखे है यार। अरे यार भैया, ये हमार मेहरारू हो जाना। हाँ। आए रहे हम लखनऊ घूमे। अरे यार, तो घूमा तो झगड़ा काहे करते हो? अरे यार भैया, जहाँ जहाँ कहे सब उहाँ उहाँ घुमाए जाना, चिड़ियाघर लइके गए और भैया भूल भुलैया लइके गए, अम्बेडकर पार्क ले गए। अब यहाँ आए गए भैया, जाता ही ना, नहीं बैठ गए। का हम ना जइबे नदीगाड़ू। का भौजी, का तमाशा मचाए हो? अरे भैया, का बताई जाना, इनके परिवार से हम बहुत उबियाई गए। का भाई? अरे भैया, एक महतारी बाटे, कचर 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 दिनों रात हमें परेशान करे बा। और कुल त कुल छोड़े कर बहिनियन जोन हइन, एतना ला खाना खइहें, खाए के बाद बर्तन ऐसे ठेंगलाई देइहें, इन्हें जाए के माज धो ले। अब बताओ भैया, हमरे जीवो नाई बा, हम केतना करी? अरे तो तू का चाहत हो? कुछ नहीं भैया, ई नदीगाड़ा चाहे रिक्शा चलावे, चाहे मोमोज बेचे, चाहे पानी पूरी बेचे, चाहे केहू चप्पल सिले, लेकिन हम रहबे त लखनऊ में रहबे, एकरे संगे में ही रहब। ए भाई, तब अरे यार भैया, अब बतावा, यहाँ रहे ला, अब इतना महंगा शहर में यार, कहाँ रूम लेबे गरीब आदमी, बतावा? तो का करे? नदीगाड़ू परिवार जो है बाटेन, उनसे हम उबियाई के हमें यहीं रहे के बा। का करे तब इतना महंगा मेहरारू बियाह के लेला जब सामान नहीं पाता? अरे भैया, हमार किस्मत फूट गई यार, चल। हम ना जाइबे। चल।